काहे? टीना, प्लास्टिक, लोहा, लंगड़, सीसी, बोतल, पड़वा, लोटा, थारी बेच ले। अरे भैया रे, ये नहीं भैया, हमारा सब सामान उठा ले जाता है रे भैया, ये बिटिया, ए, ए। अरे राम रे राम, हमारा सब सामान उठा ले जाता है। अरे बिटिया, हमारा सामान उठा ले जा। अरे राम रे राम, हमारा सब सामान ले। बहुत ज्यादा घाम होइ जात बाटे आज, लेकिन कमाई बहुत ज्यादा होइ है, कबाड़ बहुत ज्यादा खरीद ले बाटे। चली दू चार घरे में और देखी, चली फिर घरे में टाइम होइ जात बाटे। ई गौना तो बहुत बड़वार देखात है, चली का पता एमा धंधा होइन जाए। जब छोटवार गाँव में इतना धंधा होइ गया है, बड़वार गाँव में धंधा ना होत बेकार है। दुपहरिया होइ गया है, दुपहरिया में परेशान होत है हमहू। यही गौना में देख ली, चला जाई घरे, ओकरे बाद चलता ही जल्दी जल्दी देखत ही। चला, गिराए देहे, चली मालिक से मिल ली, चली घरे, बहुत भूख लाग गया है, खाना वाना खाए आई, ये देखा। सही रहा, खाना वाना खा के आवत है। बतावा ले, जब से हम ई ट्रैक्टर लाए, दुई ट्रैक्टर लइके आए, लेकिन हमका आज तलक कभो जान ला ड्राइवर के कमी नहीं महसूस भा। ऐसा ऐसा ड्राइवर हमरे लगे मिल गए कि बता, एक ही पोटली दे द्या, सारा काम हमारे कइ देत हियाँ। ऐसने ड्राइवर अगर मिलत रहे, तो 10-20 ट्रैक्टर के तो लाइन लगाए दी हम। अरे! का यार शंकर यार, तू ऐसा यार डरवा दे, अच्छा बतावा ले, ऐसे जनाता कौनो फौज में हो गया, सलामी ठोकत है यार तू। कहत ही मालिक, ये दुनिया में तीने साहेब हैं, डॉक्टर साहेब, इंस्पेक्टर साहब और ड्राइवर साहेब। यही बिना हमहू एकदम टाइट रहित है। और एका सब छोड़ा, जात ही ट्रैक्टर खड़ा कर दे, जात ही खाना खाए, हमका पैसा दे, दूसरी टाइम ना उबे, मेहरारू के लिया जाए क्या बाजार। अरे यार शंकर, कहत ही यार, देखा पैसा वैसा यार बच नहीं पावत है जाने। आजकल यार डीजल इतना महंगाई जाता है ना यार, 1 रुपया ना बचता। लेकिन एक बात यह है, हम तोहार पौआ लाउब नहीं भुलाने। जाने? मालिक बहुत ठीक करे, पौआ ला दे, नहीं तो हम ट्रैक्टर वैक्टर बेच ली। अरे हम जानत ही यार शंकर, तोहार इच्छा पूरी कर। लावा, लावा मालिक, कहत ही मालिक, पौआ ला दे है, चखनवा भी न दे दे, 200 रुपये दे दे। तू तो यार शंकर ऐसा छोरा था यार, जैसे तू यही पर तू, मतलब, गिरा है पूरा। अरे मालिक, यह पूरा जीवा जहानिया, एकरे बिना हम केहू मर्डरो कर सकी था। तो हो जाए काम ना अपने। पैसा दे दे, चखनवा बिना। यार, पैसा ना ले यार, 100 रुपया। पैसा मालिक ले रहे हैं, पंचर बनवा दे हैं, ट्रैक्टर बिगड़ गया रहन। यार, पियाजी वाजी से काम चला ले यार एक आध दिन। नहीं, नहीं। अब भाई हमार मेहरारू कहे यार चाउमीन लावे का। अरे यार, इहे हालत हमरो है यार, 100 रुपये पाए रहे कैसो, एक जने दे रहे यार, हमरो मेहरारू यार मंगाए रहे सामान, चला जाए दे, ले जा। जा, जा, जात बाटी हम। ठीक है, चलो। आउब ना संझा कहीं। ठीक है, बिहान आया? हाँ, हाँ, बिहान आउब भाई। ठीक बा। बतावा ले, ऐसा ऐसा ड्राइवर परा है, अगर ऐसने ड्राइवर अगर मिलत रहे, तो मालिक का तो सबके लाइफ सुधर जाए यार। बतावा ले, गरीब काहे ना गरीब रह जाए, हम सब यही बिना तो अमीर बन जाई थे। चार ठी गाड़ी निकरवा के खड़ी कर दिन, ऐसे पौआ पर काम चलवाए दी थे। बताओ, सारा पैसा तो हमारा बचिन जाता है। चली हमहू देखी ना, एक मलकिन हमहू चापे लगी है। बैठा भैया, कहाँ जाता? जात रहे वहाँ घूमे। कहाँ, ई का टांगे आहो? बाल्टी होता। नरवा में बांधे आहा? हाँ, एका पियासा। ई का बाटल है यहाँ? यहाँ में अंदर थार आटा है। एका का करब्या? ई तो टूटा ट्रैक्टर आटा है। नहीं, महंगा थार आटा का एक बार ले रही तो चना वहाँ चुरा ना लेता। अच्छा, बाल्टिया हमका दे द्या। नहीं। भौजी। हाँ। अरे बहिन होती तो हमार बियाहवा कराए देतू। हम तार बियाहवा ना कराउब, तू ना पलटी बांध के घूमत है। अरे बियाहवा करा दा, हुक पनिया पियाउब से। सही मा? हाँ। चला ठीक है, देखी थे। ए भौजी, हम कैसे लागी थी तोका? तू हमका जैसे लकड़बग्घा लागत है। का भौजी, हमार करेजवा एकदम लाल कर दी। जाने ननकऊ, हम मजाक करत रहे, लेकिन तू बहुत नीक लागत। हमार बियाह पहिले ना भा होत ना। अब भैया छोड़ दे, हमरे साथे भाग चला। नहीं, हम भाग के ना जाब, अब तो बियाह होइन गा है, रहा जा। ठीक है। बिकाए लोहा लंगर, शीशी बोतल, घर दुआर, लोटा थारी, मड़वा पाड़ी, घर दुआर बेच लिया। बड़ा मेहरारू लड़की खरीद लेता है। बिकाए टीना प्लास्टिक, लोहा लंगर, शीशी बोतल, घर दुआर, लोटा थारी, मड़िया पाड़ी बेच लिया। पाड़ी लोटा थारी बेच लिया। अरे भैया, अरे, के दे रहा भैया? हमारा सब सामान उठा ले जाता है। अरे भैया, ये बिटिया, ए, ए। अरे राम रे राम, हमारा सब सामान उठा ले जाता। अरे बिटिया, हमारा सामान ले जा। अरे राम रे राम, हमारा सब सामान ले चला गया। हम तो बर्बाद हो गए। बहुत उदास, उदास, भौका बचा, बस साइकिल बचिया है। अब हम का करी? अरे राम रे राम, हमार सब बर्बाद होइ गवा, अब हम का करब? जितना सामान रहन सब हमार चोरा लइ गए, अब केहू अउतो नहीं आई है, न जानी के के गदेल रहने, हमार सब सामान चोरा लइ गए, अब हम का करी? हम तो बर्बाद होइ गए। अरे राम हो, सुबेरे समय इतना अच्छा धंधा चलत रहने, न एको मेहरारू, न एको लइका खरीदे के पाए, सब बतावल हमार बर्बाद होइ गवा। अब हम का बताई, सुबेरे से इतनी मेहनत करे, दोपहर होइ गया है, जात रहे घरे हम, का बताई, हम बहुत परेशान होत हई। अरे राम। Hey, y'all, come look at this. का करी, बर्बाद होइ गया, केहू मिलतो नहीं बाटे, हम का करी? का बा भैया? ई सार पता नहीं कहाँ बेवड़ा आवत बाटे। तो हमार दिमाग कैसन खराब है। का भा? काहे रोवत बाटे? का बताई यार, हमारे सब सामान चोरा लइ गइन गदेला। सब चोरा लइ गए? हाँ। क्यों न चोरा लइ गया? हमका नहीं पता भैया। ले फिर दारू पिया। अब बतावा, तोहार का समस्या बा? हमार समस्या ये है, हमार सब सामान चोरा ले गया है। सब का खरीदत रहा तू? भैया, तू जोन बेचबे, हम उहे खरीदब। मेहरारू, लइका, बच्चा सब। हाँ, मेहरारू खरीदत बाटे? हाँ। कहा था मेहरारू नहीं बा, एक ही गदेला बा, खरीदबे? हाँ, हाँ, बताओ, कै साल के बा? 12 साल के बा। 12 साल के बा, 6000 रुपये देबे। 6000 नहीं, हमार दारू पहले दे, फिर बताई। नाही, रुका। रुका, अब जिन पिया, तोरे नशा हो गया। 10 ग्राम का द्या। कहा नहीं? हाँ। गदेला हम जाते लेके आवे। तू टेंशन जिन ले, हम ऐसे ही। ठीक बा, जा लेके आवा। हम तोका बहुत सामान दिवा देब। जान ले। ठीक बा। देखा, जात बाटे गदेला लाई था। 6000 में फिर ठीक है ना? हाँ, ठीक। 6000 में नहीं। तो फिर कितने में? 15,000। 15,000 में मेहरारू खरीदी थे। 15,000 में मेहरारू? हाँ। अरे यार, मालिको के मेहरारू, अपना मेहरारू, सब बेच दी का? हाँ, हाँ, लाओ भैया, जब तक है बस सब खरीद ले। कितना पैसा ले बाटे? बहुत ले। ठीक बा, हीन तू 15 मिनट रुका, देखा। जल्दी आया। हम आवत बाटे, हमार दारू सारा दिन पिटाया। ठीक बा। ठीक बा ना? हाँ, हाँ। रुका, आवत बाटे। जा भाई सार, सब बेच दे, पूरा घर, जितना गाँव गदेला है, सब बेच दे, ये बेच दे, पूरा गाँव गदेला बेच दे। ये हमका बोल ना पाए, सबके बेच दे। हाँ? बचाओ, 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 बचाओ। अबे तो कहत रहन 15 मिनट में आते भी आई थे। हाँ भैया, बचावा। ए? पकड़, पकड़, भागा ना दे पर। एक घर रे, ला पैसा दे। पैसा। देखा भैया, एकरे चोट लाग गया है, एके 4000 रुपये मिले। 4000 में ना बेचब हम। चोट लाग गया। 6000 के बाद भर रहे, 15,000 चाहिए। का हो गया बाटे? मेहरारू ना बेटा, ई गदेला या। पकड़, पकड़ इनका। बड़ा चंड गदेल बाटे। बहुत चंड बा। हमार पैसा दे, हमका भागे न थोड़ा। कहाँ भागा था? अब तोहरे जिम्मेदारी बा, हमका पैसा दे। बस। ले आ तू तुरंत ला। लावा। लावा जल्दी दे यार, हमका लेट होत बा, हमका मेहरारू लिया के जाए बा बाजार। सरवा हमका देख डालता का? बच्चा धोखेबाज है। तो कैसे न कैसे भागइन के परे। जय लक्ष्मी आई गो। मेहरारू आज हम एकदम खुश हो गए। थोड़ा तो बताई थी का। तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। ए, कम दे बाटे 2000 हो। भैया, 2000 नहीं दे कम यार, पूरा 5000 दे। 5000 नहीं, 1000 और दे। ला, 500 रुपया और बस। देखा, गदेला थोड़ा डैमेज हो गया है, समझा करा। ठीक बा, अब हमारी जिम्मेदारी खत्म हुई। ठीक, ठीक बा। हमार दरुइया दे। अच्छा, खत्म हो जाए। खत्म हो गई? हाँ। मैं दारू पे आओ का 200 रुपया दे। अरे यार, ये आधे पे बैठे हैं। ठीक बा, चला फिर जा। मिला जाए। तो ऐसे खड़ा रहे, हम साइकिल उठावा थे। अरे कहाँ भागा बाटे? रुक। अरे रुक। हैं? भाग गया? क्या बोल रहे हैं? ये हमारा दरुइया पी ले रहा है। इनका साइकिल ही मिल गया। चलो, साइकिल क्यों मिल गई? पैसा मिल गया। हाँ, सही। ये लगिया था एक तो बेच ले, दारू पिए में। राजा भैया, राजा, ले दारू पिया, साइकिल बेच के। राजा भैया, एकदम राजा। गदेलवा भाग गो, हमार तो समनवा चुरा ले जाए। चलो देख ले, मत साइकिल उठा ले जाए। अरे राम रे राम, साइकिल यहीं खड़ी करे रहे, हमार साइकिल उठा ले जाए का। अरे राम रे राम, बर्बाद हो गए, लूट गए, अब का करी? हमारे सब उठा ले गए, सुबेरे जितना मेहनत करे, सब हमारा गाँव चला गवा। इतना मेहनत से गदेला खरीदे रहे, 5000 रुपया हम चली गए। गैया कहाँ ले गए? अब हम का करी? अरे राम, आज पता नहीं कैसे सुबेरे सुबेरे मुँह देख ले रहे हैं। अरे राम।